जिज्जी, एक बात बताओ, आखिर चिंटुआ हमार हियाँ खेले आवा रहा, तो ओका काहे मारियो तू? ई जोन पेड़ लाग है, ई ग्राम समाज मा है जिज्जी, ठीक है, तहार ई ना होए। एकरे पेड़ नीचे, एकरे आसपास सभे लगे खेलत है और सभे खेली, ठीक है? अब मारा पीटा ना करो, नहीं बताई तो बहुत बुराई होइ जाए जिज्जी। अरे ते बुराई का करबे रे, हैं? ते बुराई का करबे? अरे आवा है, गेना मारिस, बजि गन ने हमार मूड़ फूट गया हुआ। तब बताओ, इन्हें मारी ने पूजी, हैं? बताओ। अरे अब से तो तई में ठोनकी आए है। दोबारा जो कहूँ किही नहीं हमिया तो इन्हें मारिन डारब ये गजरी पुतो। हाँ, ये संभाल लियो अपने वंश का तू। ऐसे मेरे आसपास भटके ना। अरे का मनमानी ऐसे मार देउ मोटका तू, हैं? जिज्जी, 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 जिज्जी कह के इज्जत दीत है और तू सर पर जाती हो। अरे तुम्हें मोटका मारिन डारा, फाड़ डारा बिचो तो है। तुम्हें जानत नहीं हो। लगो छू के दिखाओ हमरे, हमें समझ हो? भाग भतार काटी, नहीं भाग गई सर पे उठाए झड़ुइया, झड़ुइया मारत तो है। तै भतार काटी, तै रे मोटकी हरामजादी, भतार काटी, आओ हथवा लगाओ लगो हमें देख अब्बे, अब्बे तो हम मारिन डारब मोटका, आओ, आओ, ता अब्बे से अभी ये सब ढील गई दे अब्बे। अरे लड़के नाई रहते ते लड़के कदर का जाने मोटका, तू निर्बंसी नहीं हो, तोरे रे लड़के ना बाले तो तू लड़के कदर का जानो। अरे ई का होत है भाई, हैं? हैं, गाली गलौज करत हो सबे दुनो जनी, हैं? अब मोटका तुहू, हैं? तू मोटका ना सुधरबो। जैसे होते तही तू लड़ते रहत हो कि का चाहत हो तू, हैं? ई गाँव में ना रहा जाए हम लोग। अरे हमरे चिंटू ऐसी खेले चला आवत रहा, हमरे चिंटू का गाँव भाई लड़को ही खेलत है ऐसी। तो खेलत रहा कहूँ, गेंद खेलता कहूँ, इनके लाग गए तनिक भर, तो कहे लेटाए के मारी नहीं। देखो मुँह सब सूजा आया कर, बताओ। ये में करिए, ऐसे करिए ये, तो केकरे बर्दाश्त होई बताओ आखिर? जब हमरे गेंदवा लाग तब मारेन, और फिर मारब ऐसे, दोबारा अगर कीन तो फिर मारब। अरे मरबो तो तू ही का मर खा रही हो, अब से हमहू उठाए देब लाठी डंडा, जोर पाइब, ईटा गुम्मा अद्धा मार डार मोटका तू है। अरे भाई सब चुप रहो, आए चुप रहो, शांत रहो। का झूठे बिना वजह के झगड़ा करत हो दुनो जनी, का बताई हम। और मोटकी, तई चल घर मा, चल हियस। और आज के बाद कहूँ सुन पाएन मोटका ई कुल हम तोहे बताई दे तो देहिया तार लाल कइ दियब। मारत मारत तोहे। हे, दाइजरी के पुतवा, ई हम ही उल्टे बोलत है, दाइजरी पुतवा का नाई देखत है। हे, दाइजरी के पुतवा, मारो देखो अब्बे का होत, मारो तो तोहे दाइजरी के पुतवा, तोहे दाइजरी के पुतवा, तू का हैया पकड़े, मारो देखो अब्बे। और जाओ बच्चा, तू जाओ अपने घरे जाओ, जाओ, एक काम समझाई दीत है, जाओ। इतनी लड़कियन समझाई दो भाई, गेंदा, लाठी, डंडा लेके मरिहे कोई लागी, तो गुस्सा सबके आई। बहरहाल, जाओ अपने घरे जाओ, समझाई दियो, और का कही हम। अब सेम तू जो जने आज झगड़ा कर, तू 2 दिन बाद, 4 दिन बाद इकट्ठे बैठ के झलबो। अब मोटका तो स्पेशल काहे के पड़ी? चलो घर में पानी दानी दियो, खाना पानी देबो कि ना देबो? हैं? चल अंदर। पहुँचे कि तुरंते भूख लाग गा तोरे, भुखाई गयो। चलो दी तो थरिया भर पिए ले ले और का। अरे मोटका तू जबनिया सही निकालो ने बताई थे आज, तार देहिया तू डारब हम। मुड़वे खराब है मार जान लियो।